अरे दादा रे, हाँ, हम कहाँ चला जाई दादा, हमार कुल लुटि गए। ये दादा, ई मनइया का भा रे मोइली, बेचारा रोए रोए कहत ह हमार कुल लुटि गए। अरे जाओ कोइली दीदी, तू चिन्हत नाहीं हो। अरे हमरे दुल्हा के दोस्त हुआ, गोरुआ है नाव है अनका। ये तोरे के जैसे भिखमंगा। अरे दादा, ई मने भिखमंगा मनई नाहीं हुआ, हम भिखमंगा नाहीं रहन, अपने चलती भिखमंगा होइ गएन, हमारे के सुनाए। हाय रे ददई, ऐसन कवन दुख फाटी परा बाऊ, बताओ तनी। आय, ई का दादा, ई गोरुआवा सड़किया पे काहे बैठा है? ये मोरी मैया, एकर चप्पलवा उप्पलवा, हे देखो गोड़वा में ठो चप्पलवो नाई। अउ का हो, अबही तोहरे दोनों जनी पानी लइका नाई खेते तक पहुँचिउ? मने दादा, कौनो धाने कटनी नाई हुए कि जूड़ है, चलो नाई मुँह सुखाई। अरे बड़की माई, पियाई का लौटा गा है। हमरे लोग जानी था बड़की माई कि गेहूं कटनी हुआ, मुँह सुखात है। पियाई दिहन है पानी, बुढ़ऊ कहिन है कि एक गगरी, एक बाल्टी पानी और लाग धाई जाओ, जब हमरे लोग के पियास लागी पी लेबे कि जौने दिन भर ना ढो तोहरे लोग। का भरे बाबू गोरुआवा, कुछ खूंटी ऊटी गड़ गया का गोड़वा ओड़वा महिया? तोहरे गेहूं कटनी परा है का? अरे नाहीं काकी, हमरे गेहूं कटनी का ऊपर पाई। आ दादा बाबू, तोर तो रोते बीतत है। बड़की माई, पहले हम जानी कौनो भिखमंगा बैठा है। अरे दादा, काऊ भिखमंगा भिखमंगा करे हो? मने ई बताओ कि भिखमंगा मनई नाहीं हुआ? मान लियो हम भिखमंगा ही हुई तो भिखमंगा मनई नाहीं हुआ? आ दादा, एन्हे जौन मेर दुख परा है, उतना बड़ा दुख तो पूरे उत्तर प्रदेश में नाहीं कहू परा हुई। बीच सड़की मा रोवत हैं, अकेले पूत हैं अपने माई दादा का, जान परत है दुख केतना दरिया रे है। जाते हो नाहीं हमरे दुल्हा कहूँ हेर लियो, तनी भर घूम टहरियाओ, का रवा से लाग है बतियो नाहीं बतावत हो, तो जाओ मने हल्का कइलो कहूँ। अरे चुप रहो मोइली, त नाहीं जानत है। तोरे मर्दा से ही नाहीं बोलत बा, दोस दोस मा साइड टिन फुन्न होइगा है। ये मोरी मैया, हमरे दुल्हा नाहीं बताए कि हम अपने दोस्तों से लड़ी लिए है। हाँ, तो दोनों मा टिन फुन्न होइगा है। ऐसा ही तो बोल चाल नाहीं है। एकर मतलब लागत है वही मारा रोवत है। बतिया का है रे बाऊ? कुछ होइगा हुआ, कुछ पिरात हुआ, तो लई चली हाथ पकड़ के तोरे घर तक कई आई। आय, ई गोरुआवा का होइगा? का भा हो सुखे भैया, अरे गेहुआ काटी भयो? नाहीं भौजी, अभी कहाँ काटी भयन, जात रहन कुछ तनी पान पत्ता अमल लाग है खाए दुकानी। तो देखी था कि फौज फक्कड़ खड़ा है और गोरुआवा रोडे बैठा है, तो बात का है, बस घूम परेन। अब बाबू का बात है का नाई, कुछ बतावत नाई है। छोटकिया बापा, हमरे लोग पूछ पूछ परेशान है, कुछ नाई बोलत है दादा वे। मलेरिया भा है कि लभेरिया भा है, का भा है? ये तेरे गोरुआवा के एक नौटंकी करे रहा था कि देख के हंसी लाग जा, जान पड़ता गटरी मुटरी धरे मांगे गए रहा। ए भौजी, अम्मा बोलत ही खेते मा तोरे लोग का, कहत ही कि मने खाली कच्चा सादा पानी भेज देत ही, एक रोरी भेलियो नाहीं, मने एक ठो कगजे मा चाहे पन्नी मा गठियाई के चार रोरी भेलियो भेज दिया करो, अपन सुतारे मुँह मीठ कइके पानी पिए तो तनिक ज्यादा पी जाए। वह चाहत हूँ हम गेहूँ कुछ ना कटाई है, नाहीं तो हमरो नाहीं सदका पनिया निकल लागत है। ओ देखो, आ दादा जेकरे पियास लाग रही, ते मीठा हेरी कि हबर हबर सोची मिल जा पनिया पी ली। आ बहिनी गोरुआवा से बड़ा दुख तो नाई तोहरे ऊपर परा है कि बिना मीठा का तू पानी नाई पी पावत हियो। अरे पहले गोरुआवा का पूछ लियो तो का भा है, देखत ना है बीच रोटे बैठा है। ओका तो पहले में देख के हंसी लाग गा हमरे। का भा गोरू? आखिर बाऊ बताओ, जौन हमरे लोग लायक होई कई दियब। हाँ बाबू, अगर दिल मा राखे रहबो, मन मा राखे रहबो, तो और कुरिया दी। चार मनई से कह दिया तनिक हल्का हो जात है जियरा। अच्छा ठीक है, तो ये तीन, दुई, पाँच, पाँच जने हो, लेकिन हमार बात सुने के बाद कहूँ केहू से कहो ना। टोटल गिन लियो तो छह जने है, बउरा है, ऐसे छह मनई खड़ा हो। अरे दादा, तो पाँच मनई सुने वाला हुआ ना, कहे वाला तो हम अलगट्टे हई। हाँ, हाँ, तो बताओ बाबू हाली रे, बहुत अकाज होत है। देख, सुखो भैया खड़ा है, इनके अमल लाग रहा, जात रहे पान पुकार खाए। हम हुआ पूरी बात सुन लेब, तब खेते में जाब। सुखिया चाचा, तार जिम्मेदारी है, इनके लोग कहू से कुछ कहे ना पइहैं। बाबू आपन गारंटी लिहे है, ये भौजी ओजी कौन पता, बात बात मा कहूँ मुँह से निकाल दिया। नाही रे बाबू, चाहे जौन किरिया खवा ले, केहू ना कुछ कही केहू से। आ दादा, हमहू नाई कहा, पहले तू बताओ तो। ओ, हमहू नाई कहबै, बताओ तू। जब केहू नाई कहूँ कही तो हम ही का करे कही, हमहू नाई कहूँ कहा। बताओ, बताओ रे गोरुआवा। बात ये का है ना कि का बोला, सोशल मीडिया पर हम एक ठो लड़के पसंद आइ गए रही। हाँ तो बाबू की तो रोई ले की तो बताइन दे। रोए रोए का बताते सुतारिया बताओ। ई कौनो गाँव बोले रे बाबू सोशल मीडिया? हाँ हो भौजी, तू जानी कि सोशल मीडिया कौनो गाँव हुआ? तो गोरुआवे तो कहा था एक बिटिया रही। अरे उ सोशल मीडिया का मतलब जैसे फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, ट्विटर, ई कुल वोका कही जात है, यूट्यूब। अच्छा, हाँ, तब अगवा रे बाबू? तब अगवा काव कही, बहुत सुंदर, बहुत नीक लाग गए। औ एशियल फेशियल कराई के रकम रकम का सुंदर सुंदर फोटो रोजे डारे आपन। तो घरे तो हम अपने मेहरारू से तरसत हई, तो हम कहेन अब लाओ यही का चाही। ए, देखो अन्हा, आ दादा, इनका बियाह गवन भा, ये आपन मेहरारू छोड़ हो, देखो सोशल मीडिया वाली लड़कियन नीक लाग गए। अरे दादा, तू तो गोरुआहे बहुत चुप्पा हो। अभागा यस, जब मेहरारू ही तो कौन जरूरी है मेहरारू हेरे करिए? गोरुआहे क शौक लाग ग को। अरे तो सुनो पूरी बात, मेहरारू जानेन लेकिन उ मेहरारू रही कहाँ? अच्छा, मेहरारू जानी का पटाए रे बाऊ, वो मेहरारू ना ठहरली, कैसे रे? अरे काकी, पटाए कहाँ पाए रहन, खाली वैसे उ सुंदर लागी हम्मे, ओकरे बाद धीरे धीरे बातचीत बढ़ा। बस एक दिन उ बदलिस कि चला आओ फला जगही होटलवा मा तोसे फुर्सत मा बातचीत करब। बस काकी हम चला गयन चुप्पे से। और सुंदर लड़की देखि के ओकरे चक्कर मा परि के खूब बढ़िया पाइंट, बुशर्ट, सैंडल और काऊ बोले महंगा फोन कुल खरीद के आपन पोजीशन बनाई के और 10,000 रुपया जेबी में दई के गयन कि जौन कुछ कही खवाइब। हाय रे दादा, तब? वाह रे छुपा रुस्तम गोरुआहे। और बताओ अगवा ददई रे दादा। और बताओ रे बाबू, अगवा परनवा अटका है, पूरा सुन ली। तो बाबू, आखिर अगवा भय का? अब अगवा ये भय कि होटलवा में नाय पहुँचे पाएन, रहिया म बदलिस ही आओ। अब जब पहुँचेन सारे का बोलिया सुनेन तो मर्दे का बोली। उ सार ठहर गए रहा, जौन बोला छक्का जका हिजड़ा कहा था। अरे तो का अब जब छक्का रहे, हिजड़ा रहे, तो अब उनका कौन गलती का, उन्हें नहीं केहू से प्यार हुआ था, भी कौन बात भाई। लेकिन अब यह बतिया रे बाबू कि तब हल थुहल रहे, तो कह कुल मनाए पर कर रहा। ओ, ये लड़की जानी के पटाइन तो उ दूसर कुछ नहीं करी, हाँ? वाह रे गोरुआहे भाई, वाह। अब सुखे चाचा, तू मजा ना लियो। अच्छा चलो ठीक है, अब नाई मजा लिया तहार बस। अरे ऐसा हंसी लाग जाता और दुखा तहार समझित है। आगे बताओ फिर का भय? अब आगे का बताई, आगे जौन भय तौने तो सोच के रोइत है। हाय रे दादा, गजब होइ गया गोरुआ के सथवा। तब बाबू रे बतावा गवा दादा। अरे काकी, तब यह भय कि वुडलैंड का 3500 का चप्पल हो लइगा हमार, मने वो जुतवा बोले। ओकरे बाद हम 9000 का चश्मा लगा गए रहन, ओका अपने अखिया में लगाई ली, जो कहा तो देखो अच्छी लागत है कि नहीं। और सारे का बोलिया जब सुनेन एकदम मर्दे गत पटी पटी आवाज, तब हम शक होइ गए कि ई तो हिजड़ा हुआ छक्का। अरे तो बोलिया मोट रहता है उनके लोग का, तब का करबो? ओकरे बाद में जौन 10,000 रुपया लिए रहन जेबी में से निकाल लीस, फिर मोबाइलियो चोरिस। ओकरे बाद कहत ही, "भाग ऐसे कलुटवा, हम तोसे प्यार करत रहन, चल ऐसे, जौन तय तौन हम।" तब हम वहीं रोवे गावे लागन, कहेन कि अब भाई देखो तार कौन दशा करब। तो कारतूस निकाल के कहिस अब दाग दियब। अब जान के कनाई प्यारा है। हम कहेन, "अरे दादा, ई कुल तो लइ लियो, जनवा छोड़ दियो।" अभी तो कहो, अभी हल्का हल्का जाड़क दिन रहा कि हम निचवा ये पुरनका बुसटवा पहिने रहन, ओ एट्टू अंगौछा लिए रहन, तो उ दोनों कामे आई गए। नहीं तो हम तो एकदम नंगा होइ जाइत, जो तो बुसटियो महंग पहिने होइत तो वो चोर लियस। बाकी जर्सिया वर्सिया कुल ले लीस ओतना महंग। अब हम यह सोचत है, हम कौन मुँह लइके घरे जाई? और हाथ जोड़ी गोड़े गिरी, हमार मेहररुआ ना जाने, नाई वैसा नाई छुए देती और नाई किनारे लागे दी। हम सोचन जब नाई मानत जानत ही हमार मेहररुआ, मैं तो लाओ बाहर, मैं तनिक भर केहू माने जाने वाला ये री। हाय रे बाप, अब ई कुल बात हमरो लोग अपने अपने मर्द के जाके समझाए दी कि देखो यह कुल के झांसा में ना पड़े। अरे दादा, हमहू समझाइबा बपई। ई तो तोहरे साथे बहुत गलत भय गोरुआहे। मर्दे हंसियो लागत है, दयो लागत है। जा ये तू गोरुआहे। काकी देखो उनके लोग कहत ही, हमहू अपने अपने मर्द के समझाइबा, कहूँ कह दियो, हम कह के ना समझाइए कि ऐसे गोरुआहे के साथे बा है। ए, सुनो रे कोइली मोइली, अब जब बेचारा कहे बाय कि केहू जाने सुने ना पावे, तो देखियो तोरे गोरुआ नाव लेके ना कहे। वैसे समझाए दियो कि एक जगह घटना हुआ, ऐसा भा है। हाँ, हमार इज्जत अब तोरे लोग के हाथे में बाय ना, हमार मेहरारू सुनी तो पूरे गाँव में बताई दी। देख, अब गलती होइ गई है, अब ये पछतात है अपने गलती पर। तोरे नाव ना लियो एकर। नाहीं बड़की माई, का करे, इनका नाव नाहीं लेबे, लेकिन बहुत समझाइबे। अब इनके नौवा ना लिहा जाए, लेकिन अपने अपने मर्द के जरूर समझावा जाए कि दादा, ये सबुक कपिया सबुक इंस्टाग्राम बोला, काऊ बोला, व्हाट्सएप बोला, ट्विटर बोला, यह कुल मा सुंदर बिटिया देख के देखो, बातचीत ना करे कोशिश करे, कुल फराड हुए। हाँ, तो मने वह जाने रहो, ऐसे कुल कहि दिहो। देखियो बड़की भौजी, दुनिया में कितना फ्रॉड होत है। हाँ भैया, भले कहो दादा, झिनकुआ के बप्पा ना कुल के झांसा म परे। और नाहीं दादा, वो तो यह मिया रहा है, उनहू लूटि जाता जैसे गोरुहवा लूटा। सही कहू भौजी, बहुत सही बात कहू। हम तो अब कान पकड़ी त अपने जीवन में अब सुंदर बिटिया देख के कबो ऐसन गलती नाहीं करब। जे केहू मिले तो समझाइब, लेकिन अबहीं नाहीं, कुछ पुरान होए दियो ई मैटरवा तब। अच्छा बाबू ना, अगर तोरे जांगर आंगर लागत होई तो उठ के चला जा, जा घरे, रस वस घोराई के नेबुआ बुआ डराई के पी ले, तनिक अब हर एलर्जी आई जा जियरा मा। हाँ बाबू जा, तोरे साढ़े साती लाग है, ई साल तोर नीक से निबुक जा तो जानो बड़ी बात है। वहर अबहीं दुइयो रोज नाई बीता, अपने दोसवा से लड़ लिहो तू। औ तऊ के यार यह कुल चक्कर मा पड़ गयो। जाओ, जाओ तू, ठीक है, अब यार होशियारी से रहो और काओ। अरे सुखे चाचा, तू होशियारी से कहत हो कि अब फुटहू आँखी नाई सुंदर बिटिया, हम सोशल मीडिया झाँका जाब। आ होइहैं सुंदर होइहैं तो अपने लिए। देखियो, सोशल मीडिया पर सुंदर लड़की देख के ललचाए वाले सतर्क रहो। हाँ भैया, सूतल मीडिया से नीक है दादा, अपन जागल मीडिया अपनायो।